बाटे रे पतोहिया? वैसे पतोह रानी बड़ी ब्यूटीफुल लागत हो। ये पतोह, पतोह हो, कहाँ जाती बाटी? ए हमारे अम्मा, ये बड़की जीजी दिया हई, कहा हई बूढ़ा के दयावा परसदवा खाई लिया। खाबू अम्मा, खाबू? तुम्हें बड़ा नीक नहीं लागत ये तिलक लड्डू ये। एक नाते देखा उजर की तिलक लड्डू तुमका तिलाए हैं, लिया अम्मा, खाई लिया। अरे दादा, इतनी माने जाने वाली पतोह हमा मिल गई हैं। हम त कबा कबा डराई थी है, कहूँ सपना न देखत होई, अचानक ही जागी, का पता लागे बड़ी रच्छसिन पतोह है हमार। जा हमार सासू अम्मा, कौनो तू सपना अपना नहीं देखती हो। हलो खाई ला चुपाई मारी का जानी। ये हमार पतोह रानी, खाई ला, तू खाई ला, अब हम खाबे आई का। जानी त हमार पतोह, जब तक हम खाए नहीं लब, तब तक खाइए नहीं, छुइए नहीं, आ नहीं कह के दी है, तब बचाए के रखो चंपा बसंतिया से। जानती हम नरक कौनी किस्म का आदमी है। राम, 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 राम। औरत ही है, औरत ही। का बताई हमार बिटिया, तनिक मुँह से हमारे गलत है, गलत निकलत बाटा कुल। हाँ, नहीं तो। ई की नाते हम मुँह नहीं जल्दी खोले चाहती बाटा। जाती है ना, हम ही उनके घर अम्मा। केकरा घरे जाती है सासू अम्मा? कोयला बहिनी घरे जाइत बाटे। उनका सास अकेले हई, अकेले। कलुआ के भेज का कही है कि जाई के बोलाई दिया अपने दादी के। आ तोहार दादी आवा तनी भर हमरे संगरिया बैठ के कौड़ा तापाई। काहे, उनका पतोहिया बेटउआ कहाँ बाटे? कहाँ है कोयला बहिनी? आ सासू अम्मा? अरे जाती हैं अपने नैहरे, शायद उनका बाटा भौजी का लड़िका हुए वाला, त जाती हैं कहीं जाई के देखी आई, नचरानी बाटी। अब कबो भी तबीयत खराब हो सकत है, उनके नैहरे क्या बनाई है ना, उनके भाई हैं बम्बई कमाए का है, त वहाँ अकेले हैं। खाली कोयला का माई अकेले संभारती हैं, न ते बोलाई हैं, "चली आओ, चली आओ।" दम तक अपने बोलाई हैं, ताकि आवा हॉस्पिटल, हॉस्पिटल ले जाए के हुए, त दौड़े फानी का पहुँच जाओ हॉस्पिटल है, उरी का। जानत है डिलीवरी उलवरी में कितना भाग दौड़ करे के पड़ती है हमार बच्चा, जानत है ना? ए सासू अम्मा, त खाबू नहीं, खाई या फिर जाओ। आ पता नहीं उनके बनायो है कि नहीं बनायो है, लैला है, लइका जाके दैता ना सासू अम्मा। बतिया त ठीक कहत है पतोहिया, लेकिन यऊ रखे है ना हम खा खाती, नहीं ते हरियन हम लइका जाके वन नहीं दी, वो हरियन हमार हिस्सा गायब ही रहा है। मने कौनो खासी बात ही ना है रे पतोहिया, लेकिन कही ती है हमें नीक लागत है, नीक तोका समझे के चाही तनी के भाई। अरे हमार सासू अम्मा, हम कुल समझी थी, तुम्हार खाती इहौ है और रखा है, रामदाना हमार जीजी बनाई है, भूजक बनाई है, तिलिका बनाई है, गंजिया रखा है बाली का। त खाए के होई त सीधा चली आयो घरा। हई लइके जाए कोन्हे दे दे, बेचारा अकेले हई, पता नहीं बनाई है कि नहीं बनाई है, जाती है वहाँ। कतनी सुंदर हमार पतुआ है भैया, नजर न लगा हमारे पतुआ का, काजर लगाई दी, काजर का टीका बने पतुआ है का। वैसे हमार पतोह एतनी खूंखार है, केहू के नजर लगबो नाई करी। मासूम त खाली इनका चेहरा बाटा है, वैसन हमार पतोह केहू के न छुएड़े, केहू के न बक्साए। अच्छा सासू अम्मा, तू तारीफ ही करत है, बुराई करत है, कुछ पता नहीं चलत। हले अच्छा ले लिया, ले जा गलवा न दे दिया, प्रसाद हुआ खवाई ली है। और यहाँ सासू अम्मा, चली आया सीधे घरे, चली आया। ई नाई के सखे से आला बन के जा कोई बैठी, राती भर वहीं बैठी रही, कौड़ा ते लग गए। बूढ़ पुरनिया हो, तुम्हें तो अपन बचाव करे चाहे, इतना ठंडी जोर सोर से परत बाटे अपने गाँव में। खाली अपने गाँव में परत रे पतोहिया, तोरे नैहरवा नहीं परत है का? अब परत होई हमरे नैहरवा, कौन बड़ी बात है सासू अम्मा? जा हमार पतुआ रानी, तू अपने ससुराल का लइका तनी सीरियस बाटी कि नैहरवा कैसन वैसन बोलती हो? पतुआ हो, अगर तुहूँ के जाए के होई त नैहरे चली जाए, चली। हाँ, बिहाना चली जाए, हम नहीं रोकब जानियो। लेकिन शर्त यह बाटे कि पतुआ रानी तीनों जनी मई के खाली एक जनी जावा करो नैहरे। हाँ, सब जनी चली जाती है, त हमार सास अटक जाती है यहीं घर ही। लेकिन सासू अम्मा, तोहार सास देखात त नाई है। अपने बिटिया की है हमार सास। अरे हमार सास अटकत है हमार। ई जौन ससिया लइका मनई जिंदा ही सास का बात करी था। उ जौन हमार सास रही, वो त हमरे जेरक बहुत ही अटकी रही, बहुत चाहत है। ठीक है सासू अम्मा, जाओ अब तू दे आओ बेचारा का, ठीक है? हाँ रे पतोहिया, जा तहूँ जा खाए वाई ले, भूखाई ना रहो केहू खाती जाने। नहीं सासू अम्मा, हम काहे केहू खाती भूखाई रहबै? तू खाई लियो प्रसाद हुआ, और जाके अपने सखी के दे दे, सबका सीधी बात। ए बहिनी लोग, भैया लोग, आप ई सब चैनल का सब्सक्राइब कर लिया, वीडियो का लाइक कर दिया और वीडियो के नीचे एक ठो प्यारा प्यारा कमेंट जरूर से जरूर करियो, ठीक है बहिनी? बेटवा पतोह गई ने अपने अपने राही, खाबा बनाई के नहीं गई हमार पतोह रानी। अब सामे कई हम्मे खाब खुदा बनावे के, अभी ना बनाई त भूखा ही रही। अब भूखा काहे रही बहिनी, भूखा काहे रही? हैं? भूखा ही रहबे त दुबराई नहीं जाबे। हाँ, नहीं त इही ठंडी में, जाड़ में अगर खाना ना खाए मनई त टूट जाई, टूट। जाड़े में त ठंडी में इही खाना बढ़िया खवाती है, आ राते बराते जा जाती है, मारे कुल खाना खाए के आवत है घरे। आ हम काहे ना खाई, हमहू खाबै ढेर ढेर। ढेर ढेर खाबू? या कोयला का बूढ़ा, कोयला का बूढ़ा, हलो, लड्डू खाओ, लड्डू। जे खाई ले हमरे पतोह के बनावल लड्डू, ओकर दिन बनी जाई दिन। आई गई बनवारी का अम्मा। अरे, ऐसा नाई कावे के चाही, जे खाई ले हमरे पतोह के हाथ के बनावल लड्डू बनी जाई ठट्ठुआ, नहीं तब। बैठा, बैठा, बैठा। तोहरी पतोह ना बनवारी के अम्मा, पूरी गाँवे में पॉपुलर होई गा हई, या तनी पॉपुलर होई गा हई कि का बताई। हाँ बहिनी, हाँ, यही के नाते तो हमरे चेहरा पे इतना बड़ा देखती है समाइल। ये हमारी बहिनी, अब का हम बताई, पता नहीं पिछले जन्मवा में कवन ऐसन पुण्य का काम किया रहन कि यह जन्मवा में हमरे पतोहिया घतन पतोह मिली। हमारी पतोहिया लाख में ना करोड़ मैया की है, करोड़। ए हमरे बनवारी के अम्मा, जानती नाई बाटिउ, हमरी पतोहिया भी नीकी है, बस तनी भर करिया है, उ बात ये अलग है, ई के नाते ओकर नउआ कोइली पड़ गया है। ये हमरे बनवारी के अम्मा, तब हम भेदभाव नाई करतन, हमार बेटवा गोर, हमार पतोहिया करिया, बस हमार पतोहिया नीकी है, निके निके करती है, निके निके खाती है, बस इहा हमरे लिए मायने रखती है। गोरहर करिया कई त चमड़ी हो चमड़ी, हाँ नहीं तो एक दिन यहाँ चमड़ी नाई रही जाई, बदसूरत हो जाई मनई, बुढ़ाई जाती हैं। चार दिन का जवानी नहीं रहत बाटे, चार दिन का का, 2 दिन का जवानी नहीं रहत बाटे, चार दिन का जिंदगी नहीं रहत बाटे कि मनई ही मुतान भय रहत है। अरे हम गोरहर, हम करिया, ये नहीं तो अपने आप का ना कोसा, ऊपर वाला सबके बनाए बाटे, नीका बनाए बाटे, कुछ सोचे समझ के बनाए बाटे, तो ऊपर वाले का शुक्रिया अदा करे का चाही। लेकिन नहीं, मनई तो ऐब निकारत है, हई यस है, हऊ वस है। अब तोहरे घतन सोच कहाँ केहू के होई हो कोइला के बूढ़ा? नाई होई केहू का सोच। जानती हो, तुहू नीक हो, आ हमहू नीक हन, अपने अपने दरिया पे सब नीक रहती है, लेकिन हमरे दूसरे के नजरिया में नीक हन, आ सब अपने नजरिया में अपने आप का नीक समझते बाटे। समझाओ नीक, कवनी बड़ी बात है, लेकिन बाद का जा हिसाब किताब होई ना कि पतोहिया कितना सतायो, गौवा वालन के संगरिया का कियो, केस करन कियो, तब पता चली। मनइवा त कहत है, यही कुल होती है, यही देखी जाते। त स्वर्ग नर्ग ऊपर वाला काहे बनाए बाटे, काहे बनाए बाटे, यही कुल होती है। जा बहिनी, का करे के बाटे, मने जकर है राम रखैया, ओकर का बिगाड़ी कौनो कसैया। सब कई सीधी बात, मनइन का बात पे ना जा, मनई उही किसिम का बाटे। हाँ, नीक मनइन का देख के ना, कबो मनई सधात्या नाई, बस वन्हई चाही, जैसे हम टेपर हन, वैसे सामने वाला टेपर रहे, तबे जमी जोड़ी। कहते नहीं है, राम ने बना दी जोड़ी, एक आन्हर एक कोढ़ी, उहे वाली है। तब बतावा, तोहरे पतोहिया के भौजैया के लड़िका बाटा हुआ वाला है का? हाँ बहिनी, आजा बिहान में नहीं लागी बाटी। या नहीं ते अपना पतोह के हम भेजतन, हम नहीं भेजतन ही जाड़ भरे में, केहू मोहरा द्वार पर नहीं जाए लागे बाटा है, ये नहीं तो। वैसे हमरे डेरी तो लागत ही नहीं बनवारी का अम्मा, लेकिन अगर तू चाहो तो हमरे घरे आके सोते सकती हो राती में। अइबू बनवारी का अम्मा? अरे हमार बहिनी, का ना हाल, हमार पतोहिया पागल होई जाइए। कही से हमार पतोहिया, "ए सासू अम्मा, जात त बाटियो, प्रसाद दइयावा, और यहाँ जल्दी से आया, जल्दी से, नहीं फिर जान ही जाया।" हमार पतोहिया जिए नहीं दी है बहिनी, जिए नहीं दी है। हमें नहीं समझ में आवत है, तू अपने पतोहियन से डराती बाटियो या तोहर पतोहिया तुमसे डराती हैं? ये बहिनी, अगर डर दोनों जने के अंदर ही है ना, तबे घर चलती है। हमें अपने पतोहियन से डराती है, हमार पतोहिया हमसे डराती है, सबका सीधी बात। तबे इतनी प्यार मोहब्बत से हमरे रह पाती है। नहीं थी अगर सास पतोह से डराए लागे, आ पतोह नहीं डर रहे, और जब पतोह सास से डराए लागे, सास नहीं डर रहे, तब जोड़ी नहीं जम सकती, और घर तो चल ही नहीं सकती। रोज झगड़ा, रोज बवाल, रोज झंझट। माने के परी बनवारी के अम्मा, तबे तो इतनी इतनी पतोह के तू संभाल लई जाती है। यहाँ गौवा दरवाना देखा हन, एक्का पतोह न के संभारी पावती, बंटवारा हो जाती है, बंटवारा। आ तोहार पतोहिया देखा, तीनों एक्कम रहती है, तीनों का बंदरे तो सगी बहिन बनी है, जैसे जैसे यक्का कोखी जनमी है, यक्का कोखी जन जनमी रहती है बहिनिया, तोन इतनी मिलजुल के नहीं रहती है, जतनी तोहार पतोहिया रहती है। यही के नाते गाँव भरे में वायरल बाटी तू, तोहार पतोहा पॉपुलर बाटी। हाँ बहिनी, बात तो है हमरे पतोहा में, हमार पतोहा तो पतोहा है। आज कितना जाड़ी बाटे, कुछ समझन नहीं आवत है, कितना जाड़ी बाटे। हाँ, जहिया घाम निकरत है वहिया प्रॉब्लम, आ जहिया नहीं निकरत है वहिया प्रॉब्लम। का हम बताई, का ना बताई, कुछ समझ नहीं आवत है। एक तो हमार जीजी रोज मटर, रोज मटर। अरे ई गुदरी सस्ता है, का गा है 100 रुपए 3 किलो, का होई गा है कि जामत होई गा है चियरा का है। हाँ, नहीं तो 100 रुपए गुदरिया खरीद लई है, तो कहिया निमोना बनावा, तो कहिया पूड़ी बनावा, तो कहिया तरकारी बनावा, और रोज मटर, रोज मटर, रोज मटर। मटर खात खात जिया के तानी है बहिनी। चला जल्दी जल्दी चलो, काहे नहीं चलत बाटो? कितना टाइम लगावत है तू? वहाँ तक पहुँचत पहुँचत त रात हो जाई, रात। ये जरा कहते बाटे ना, तुम्हें ढकेल दी, ढकेल, ढकेल का बुगुन उगुन फोड़ दी तुम्हारी। अब इन गाँव में की बारिया नहीं निकरी का बाटे। आ यहाँ जल्दी जल्दी चलक कहत यहाँ, जल्दी जल्दी। और कितना जल्दी चली? हाँ, तू ही बताओ कैला। मने तू अपने नैहरे जाती हो, तनी खुशी है, तनी खुशी है कि मर्दा का सुनावती हो अपन। हम तुहे नहीं सुनाई थे हमार मनछेदू, खाली हमें अपने भौजैया के फिकर या चिंता, हमरे भौजैया कुछ होए ना जाए। हाँ, हाँ, राय तो राय भौजैया के चिंता है तुहे। साड़ी पहने हो लक लकउआ, स्वेटर नहीं पहने हो तू। हाँ, ई जाड़ी में चलत हो अपने माई की, देखत या बहन कुहेसा छटा नहीं है पूरी तरह से। सही में राम के किरिया खाए के हम कहित बाटे, हमें हमरे भौजइया के ज्यादा फिक्रिया बाटे। अब तू नाहीं समझत हो, नाहीं बुझत हो, त ई अलग बात है। काहे ना तू समझत हो, हैं? हमारी तू हुआ, का बोलत है वन्ना है? अरे मनसेधू, मनसेधू, तोरे गाँव वालन का काहे का लीला अपरंपारी बाटे है मनसेधू? हमार हस्बैंड हो, हमारे आदमी हुआ, तुम्हें खुद समझे के चाहिए, हमरे भौजइया का होती है, का लड़का हुए वाला बाटे। तोहरे भौजइया का हुआ था, का उ कुल समझित है हम, लड़का हुए वाला बाटे, त हम जानित है, बूझित है, लेकिन तुहें स्वेटर पहिने के नाहीं चाही, साल नाहीं ओढ़े के चाही, लकलकउआ साड़ी पहिन के जाती है तू अपने नैहरिए, जे देखी तोहरे पे लाइन नाहीं मारी? आई रे मोरी मैया, ए बुद्धू भैया, हे, तू एतना डेरी बाटइ दादा कि तोहरे मेहरारू पे लाइन मारी? अरे हमार जीजी, एतना प्यार भरा जोड़ी है, नजर न लागे केहू के दादा। ए भौजी, जाइत बाटा ससुरारी, भौजी, जाइत बाटा ससुरारी। ए दीदी लोगे, दीदी लोगे, तनिक हमरे बूढ़ा का ख्याल रख्या, खाब वाब नहीं बनाई है ना, तो एक टाइम के खाब ही दई दिया हमार दीदी। हटा हो रैया भाई की हटा, तोरे पचन आय करैया अच्छा कइ लिया बाटियो, हमें जाई दवारियन। अरे कोइला कान खोल के हमार बात सुन, हमार भौजाई तोरे बूढ़ा काहे खाना दिए, काहे दिए तोरे बूढ़ा खाना? तोहार बूढ़ा हमन का कुछ दिया ती, हाँ? एक बेरी कह रहन तोहरे बूढ़ा से कहन तनी भर तरकारी दई दे चाची। तोहार बूढ़ा जवनी मेर का छटपटानी रही, जवनी मेर का तिलमिलानी रही कि का हम बताई। जा बसंता बहिनी, तू हयू तरकारी मांगे के रहत हमसे मांगती, हम न देतन त बात ये लगी रहा। तोहरे पचन जाना थी हमार अम्मा कौन मेरी, हाँ, टेढ़े मनइन का मुँह नाहीं लगौती। हाँ, अगर बड़की भौजी कुछ मांगे गवती तो हमार अम्मा मना नाहीं करती। अरे जा, जा, बड़िया बाटे, तब त नहुआ तहार पड़ा बाटे तही जुरु के पूत बुद्धू। या नहीं त बड़िया है, हमरे टेढ़ है, इनके लोगन के नजरे में हमरे टेढ़ बेढ़ दिखिते बाटे, हम हमार बहिनी। अरे तोहरे लोगन का टूटी परत आई जुरु के पूत, भतारी काटो। देखा था बहिनी लोग, भैया लोग, देखा था, यहाँ जवानी है हमारी नंद। घर के मनई तो बक्सत ही नहीं है, बेचारा झगरू जवानी है। वो नहीं तो वो जन चंपा कली है, वो बोले रही कानी का। हमार ललका जीजी मारे रही भड़ाकी से। अब यन्हा लागत ही हम्मे मारे के परी। जब तक इन्हन का मारे ना, मेरा सुधरिया नहीं। कहा नहीं बटा, लाता का भूत बात नहीं डराती। दुनिया में कितनी नंदियाँ, कितनी नीक नीक रहती हैं कुल मिलजुल के। लेकिन एक ठो हमारे नंदी है, कबो मिलजुल के रही है, उ दिन ही नहीं आई। ए बुद्धू भैया, बुद्धू भैया, जाओ हार से ना, आवत में हम खातिर भूजल मूंगफली ले आयो, ताजा ताजा ता। हम तो पैसा दे दिया भाई, ठीक है? कितना लावे के है दीदी? अरे ले आया पाव किलो ना कि आधा किलो, जैसन तोहन लोगन का जरा कही, उतना ले आयो, जैसा हिसाब से पैसा रही। अभी है नहीं हमरे लगा पैसा, आवत का ले आयो, नहीं तो बहिनी पैसा वैसा ना होई तो रहा दिया, कौन जरूरत नहीं। नाहीं, नाहीं भौजी, इतना तो रहते बाटा कि तुहें अपने भौजाई का मूंगफली खवाई दी। ए भौजी, टेंशन ना ले, तीनों जनी खातिर एक एक पाव लइके आई पाए। हाय, क्या खाता है, चल पुतरा लाइन मारत हमरे भौजाइन पे, लाइन मारत ही है। अब तक तोहर भूबुन फोड़ देबा, तोहर दांत तोड़ देबा, तोहर नाक तोड़ देबा, ताही चुरुक तोहर आँख फोड़ देबा। हाँ, नहीं तब गीता तोहर निकाल के से ढुराई देबा जमीनिया में, थोड़ी जाई, थोड़ी। हमरे भौजाई पर लाइन मारत ही हौ। अगर अपने भवन से बताई दिहन ना, तो तोहारी कचूमड़ ना बनाइन हमार भइवे, तो कहे बसंतवा कहे काऊ रही। मने मटकी करिकी जुल्फैया पे लाइन मारती हैं। दही जुरु के पूत नहीं का गाँव में और मेहरारू नाई है। अरे त मरबौ नाई लाइन तोहार मेहरारू जक्करिया ही। हमार भौजैया सुन्नर है त लाइन मरबै करबौ। बहुत ज्यादा हुआ था तोहारी। कहता है बसंता चुपाई जाना है तोहार भूबुन हम फोड़ दे पाए। हाँ, हमार ज्यादा हुआ था भौजी, वकर नहीं ज्यादा हुआ था वकर। उ दही चरक पुतवा तोहरे लोगन पे लाइन मारत है। जाए दया भौजाई, जाए दिया। तोहारी नंद ना दिमाग का ढीली है, दिमाग। हाँ भैया, हाँ, जा संभारी का, ई तो हमरन का मालूम बाटे दिमाग के ढीली है। अरे ताता, तब तक गाजर है, उतना लगन का मालूम बाटे। हमारी माई लोग के गाजर है, गाजर। हाँ, नहीं तो। अरे तो चली जाए यहाँ से, नहीं मार देबा, अधियाई जाबू अब पर। का करे के? गाँव भर टोला मोहल्ला आए तो हमें सुनाई दी है, जा हमरे भौजैया नीक नाई है, हमरे घर का सिक्का खोटा बाटे, त कवन कही कि और क्यों नहीं बोली, बोली ऐसा खरी खोटी बोली, जा हमार भौजैया ऐसा बाटिन छोटारिन। ये जन्म में मिल गई हो, अगला जन्म में ना भेटाई जाए, ना तोहर हम चेचा दबाई देबै, जानी जाए।